इतना अच्छा भिंडी फरत रही, पता नहीं कौन आए नजर लगाई दे, पूरी भिंडी हमार पूरी नाश होइ गई। जवान बेटवा है, घरे में बैठा है, कौनो काम एक नहीं है। राम। राम राम भैया, राम राम। और काका जी, का करता? इहे भिंडिया फरत नहीं रही है, उजाड़ डावत है, का करी? अरे, भिंडिया फरत रही, कोई खवाबो नहीं बा भिंडियो। और काका बतावा? और ठीक है भैया, अपन बतावा। बढ़िया है। अरे यार, का करी, भिंडिया फरती नहीं रही थी। आ रहे हैं दो तीन जने, हाँ। तो काम से उन्हीं सब नजरिवाए देहन यार, पूरी मारा झुरात चली जाती है, फरती नहीं है। अच्छा, अच्छा, ये बरे काट डावत है। का करी? तो बेटौना काहे बरे पैदा करे हो? का देखे बरे पैदा करे हो का? इतना जवान बेटवा है, और तू ये भिंडी काटत है। का करी, ओका इतना समझाई तो लेकिन वो मनबे नहीं करत। चुप रहता काका, तो है समझ ला कि वो जिंदगी खराब ही है। बेटवा पैदा करे या घूमत है साँड़े सा, घरे में बैठा है, तो ओका कोनो फिकर नहीं ना ओका। का करी यार, जमाना लग गा है। जमाना तो लगा है काका, का करबे? बेटवा सारन बैठ के खाए, हाँ। और बाप करे काम। और बतावा? ठीक है काका, बस हम कहे जाए थे काका से बोल बतिया ली जाए, देखी का करता है। हाँ। हाँ। तो का बताई यार संदीप यार, ओका हम इतना समझावत रहे थे लेकिन वो मानत नहीं। अरे कैसे समझावत है? का करी यार, लौंडन के साथे रहत रहत उ एकदम आवारा हो गया है। आवारा ऐसे थोड़ कौन हो जाए, डांट फटकार के रखे बा, तो आवारा ना होई। सही कहा था तू। जानता है? हाँ। अब तू बेटवा के चढ़ा दे यार, बेटवा आराम से अब सो जात है, ये अब बाप करिहैं, हम तो घूमबे करब। अब हमहू ना करब, का करे का है, खइया जहाँ से खाए कोई। वह तो तोका कहा थे, आराम से जा बैठ के खा, और ना करे तो समझ लो उठा ले लाठी, तोड़ के धाई दे। अब करबे ना करब यार। कैदा बुढ़ाई दो हमका, मतलब ये दिन देखे के पड़े, तोका पाले, देखे पर पाले। सही कहा था। जानता है? अपन ध्यान कराए का सब। इस तरह बुढ़ापा में जिंदगी ना खराब। अब हमहू भैया काम धंधा तो होई ना। हाँ। बुढ़ाई दाऊँ अब का करी, करे के परत रहन। हाँ। अब बेटवा होइ गया है, अब करी खुदे। अब करब ना तो करी है ये। तो और का, बिल्कुल लड़का जो हमरे अब जोर जुलूम ना रह गया। हाँ। देखे आमे के पेड़ है कहीं। हाँ, लगाए है। चलो ठीक है, कि साफ सफाई करवा ले बेटवा से, तू ना करे। जानता का करी यार? और जो झांसे में काटत पीटत है, कीड़ा बिच्छी, जानता है कि नहीं? सही कहा था। हाँ। कहाँ गा लौंडवा हमार? अब देखा तो हाँ, तहाँ लौंडवा होए, बुलावा पर करावा एक। तई मिला करे, समझा उमझा देवा करे। अरे काका, मिलिए तो काहे ना समझा देवा, जानता है? पता नहीं कौने लौंडन के साथे रहे लागा, ओकर चढ़ाए देते, घरे के काम ही नहीं छुअते यार। अरे से आवारा है, गुटखा पानी दारू सारू पिया लागे तो फिर का करबे? सुबेरे 7 बजे सोई के उठा था, 8 बजे। हाँ। उठाई तो वो उठा था और निकल लेता लाइक गाड़ी घूमे। तो बतावा, कौनो जिंदगी अटत है? हाँ, सही कहा था बेटवा यार। अरे काका, काहे सही ना कहा भाई, गलत कहा बताओ, देखा सही ना हटे। सही कहा था, नालायके निकल गया है वो। अब नालायक है तो नालायक निकलबे करी। अच्छा ही बतावा। हाँ। तोरे माई का हाल यह है? यार तू काका हमरे माई का पूछत है? तोरे माई के खातिर पूछत ही। हाँ। अगले सोमवारवा का हाँ। आशीर्वाद ले रहे। हाँ। तो हमार पूरी भिंडी झर गया यार। हाँ। तो अब की सोचत है, अब की दर्शन ले लेती, झुराई जाए पूरी, काट के फेंक देई ना। हाँ, तो फिर तू दर्शन ही लेत रहा, अब की भिंडी झरी है, एकरे बाद तूहू झुराई जाबे। हाँ। वैसे दर्शन लेत रहा, हम चलते। कहा बेटवा, यही बरे तोका खेते में ऐसे गोड़ा आवत रहा था, गोड़त रहा, काटत रहा। एक तो बेटवा नालायक निकला है, पड़ोसियों नालायक निकला है। 500। ओ चाचा। अरे यार, रुक जा, रुक जा। का करता है यार? रुका रहा, रुका रहा। यार, हमका चाचा ना कहा करा। ठीक है, करीब पद में लागा, चाचा, चाचा ना कहा, का कहा भाई बतावा? तो हमो बेटवा कह दे तो गुस्साया ना। अरे तो जब बेटवा लागी तो बेटवा कहा। वो दिन मारे रहा अपने ये अंगूरी से हमरे 500 छप गए रही। तो अब तू हमार चाचा लगा, हम तहार बेटवा लागी। का भवा, कैसे हमका बुलाया? अरे, ई का करावत है? बाप के भेज दे यार, खेते में बेटवा हियाँ कुश्ती करावत है। का करी, ढेर पैसा होई बाटे, यहाँ बाटे लड़वा लड़वा पैसा बाटा है। तो बस ये करबे, बाप के कमाई पे बेटवा उड़ावा है, जानता है? ज्यादा बाटे, कहाँ जाए, इतना खर्चे करत बाटे, खत्म ही नहीं होत बाटे, अरे का करी? खत्म नहीं होता तो गरीबन में पूरा एनहन के लड़ाई लड़ाई मार डावता। तू तो इनाम लुटावता, 500, 500। तू का करे हमरे घरे जात है? अरे ग रहे काका का हाल चाल ले, हम देखी कहे काका का हाल ये है। और कहें कि हमार बेटवा का का घूमत टहरत है, आवारागर्दी है, एकदम बेकार है, कौनो कामे के नहीं ना हमार बेटवा। काम के बाटे, काहे नहीं बाटे? कहें कि जा देखा, ई हमरे पर ना दिखावा। अरे तू लड़ा, तू 500 देब। नहीं भैया, हमका नहीं लड़ा क्या? और तू सब ना लड़ा, नहीं तो मार देंगे हम दोनों जने की लड़ाई। अरे हम इनके कहे ना आवा, 500 लेके। चक्कर में समझ ले 5000 हो गया, इनके चक्कर में ना पड़ा, जानता है? 500 लेके आए। बात तो पनीर सलाह देते, जानता है? अरे यार, इनके कहे ना आया, 500 लेके आए नहीं, लड़ा दोनों जने। रुक जा, अब जात बाटे, हमरे बाबू बुलाए बाटे, लौट के आई दी 500। पैसवा। तू दू जने चूतिया बाटे, अगर एक जने हार गया होता, 250-250 ना ले लेता, 500। लड़ा दोनों जने, आवत बाटे फिर भाई। 500 लड़े रहा, आवत बाटे बाबू के लगे से। अब बाबू। कस बेटवा, फुर्सत मिल गया, आ गया तू? फुर्सत नहीं मिली बाबू, टाइम निकाल के आवत बाटे, बहुत बिजी बाटे हम। कहाँ रहा तू? है ऐसे घूमत रहे, का बा? तो पैसा दे रहे ना खादी खादी? पैसा दे रहे हैं। और हियाँ हम देखत ह, मरत है, पूरा भिंडी काटत है, कहाँ हा तू? कटवा नहीं पावत हा? अरे बाबू, कैसे काटत है, बड़ी बड़ी कहे छोड़ दे बाटे। और देख, घसिया उसिया का सब साफ कर दिया। अबे सहूर नहीं है कुछ काटे होते का। मतलब जवान होइ गया है तू, हमका हियाँ बुढ़ापा से कटवावत हा तू? अरे तो जवान होइ के बाटे का, हम एक सब काटब का, चला घासो छीलब का? अब हमका 500 रुपयो दे रहे हैं। बाप से कटबैठी करत हा तू यहाँ। जौन कल पैसा दे रहे, का होइ गया? बाबू, अब भिंडी छूट गया। और पैसा? अरे भिंडी। और पैसा हमका दे रहा है बाबू? फिन कटबैठी करे तू? अरे जब देन नहीं रहत, काला चेक कैला, जेबा चेक कैला, ला यार, हम दिखा देते, ला देख ला, पैसा देता ना ऊपर से। और जौन कल दे रहे तो का? कब हमका खदिया खाती? अरे वो हमारे का कहा थी, पेट में मूड़ पिरात रहन, दवाई ले ले 500 रुपया। का? पेट में मूड़ पिरात रहन? पेट पिरात रहन, मूड़ो पिरात रहन, समझा। अच्छा, ये बतावा, तू हमका चूतिया समझे है का? नहीं, समझे नहीं बाटे, का भा? तो कब पैसा दे रहे ना, खादी खाती लावे खाती, गाड़ी में तेल डलावे खाती पैसा दे रहे 200। अरे, तो कहा तो बाटे, पेट पिरात रहन, मूड़ पिरात रहन, दवाई ले ले तो। तो कुछ ज्यादा आवारागर्दी नहीं करे लागा, हाँ? का करी? हाँ? हाँ, घूमी था, आज तो गए भाई। हाँ, वही टाइम मिला है तो का बिजनेस का ही किया आवत है ना तू? हाँ, लाओ 500 रुपया दे, जाई लेके आई। 500 नहीं, चल जल्दी काम कर हुआँ। देखा बाबू, काम वाम हमसे आज ना होए, आज आता एतवार, छुट्टी बाटे, हम ना काम। जात बाटे हम सट्टा खेले, का? ए, सुन, हियाँ। का बा? का कहे, सट्टा खेले जात हा तै? और का काम? काम ना करबे तै, ना करबे, हाँ? हियाँ हम बुढ़ापा होइके मरी, ते काम नहीं कर सकते, काम नहीं कर सकते, काम नहीं कर सकते, अरे करा हाँ? बाबू, बस करा, करा, तू तो मारे ही लागत है। अब भाई, अब अच्छा करबे ना, कहत बाटे चल जल्दी कर। करबे, करबे, ताऊ गोड़वा काम कर, काम, गोड़ ना पकड़। ताऊ गोड़वा मीन they काम कर। घूमे दे, घूमे दे, घूमे दे, घूमिहे, घूमिहे, काम नहीं कर सकते। अरे भाई बाबू, जाए तो अपना मारा। लौंडन साथे बर्बाद हो गया है। का काटी? पूरा घास फूस के साफ करा। हट जा बाबू, नहीं गर्दन उड़ जाए। का के है यहाँ? ते हमारे गर्दन उड़बे, हमारे गर्दन उड़बे। अरे हम ना उड़ाब, कुल्हड़िया ना पहचाने। पैसा दे कल वाला, पहले पैसा दे। कौन पैसा? पैसा दे जौन कल दे रहे। आ बाबू, तो हर जगह पैसा, पैसा करा। पैसा? अच्छा दे दे, रुका रहा, मारे लागत है। दे पैसा। ओसी 500 रुपया नहीं बर्दाश्त होत बाटे। दे। नहीं बाटे। अच्छा ले बाटे, आवारागर्दी करबे, आवारागर्दी करबे। ए, ते रुक जा। या, ठीक है, ले। 500 रुपया ले रहे लौंडे। चला जाया घरे में आराम से, वहीं पड़ा रहा, आवारागर्दी ना करे, नहीं तब की घरे से निकाल देब तोका। ठीक है? 500 रुपया। फिर अबे तू खड़ा है, जा जल्दी। 500 रुपया दे रहा, लौंडे के बीच में भौकाल मारत रहे। 500 रुपया कहाँ से आवत है, का ना देखबे?